या देवी सर्वभूतेषु नमस्वरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। स्वाहा स्वाहा। अरे बड़का भौजी आ ललका भौजी, हऊ देखा तनी हमरे भतीजवा भतीजनिया के, जैसे राजा रजवाड़ा घर के बैठा है। आ एक एक ठो लड़के रहता भैं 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 रुआ वाला, लेकिन इन्हें देखो कस हंसत है बढ़िया से, केहू के जरूरत नाई है। सही है चंपा बहिनी, एक मिले तो तनी दुबरानी ही तहार भतीजनिया, एक मिला मोटा मोटा है। हाँ, तो वो लोग का कैसे गोदी लाई मिले बताओ? हाँ, कहूँ के गदाड़न के गोदी लेके बैठ पाई? इन्हें तो बैठा है ना अगले बगले, जानत है मनहरो कि हमरे के तो कन्नी लेवे वाला नाई है, वही मेर का हमरे का शरीर बा, इन्हें तो मन चुपाई मार बैठा है। अरे नीबर दूबर होता तो सभा लइके बैठ जात, जब देखा दूना वैसा गदेड़ा गदेड़ा है, तो कैसे केहू लइके बैठ जा? आ ललका जीजी कैसे संभाले दूनन के? एक ठू है तो एक ठू, आ देखा दूनो जब वैसे है, तो कैसे थामे बताओ? अब ढेर ना बोले ललका भौजी, बस। का गुस्सा थी चंपा बहिनी? कहूँ उन्हरन के गलती बा? उन्हन के एक रत्ती के नाई गलती बा। उन्हन के तनिको गलती नाई बा। जन बैठिन हमरे बगलिए, हथियो, हथियो जन चढ़ चढ़ऊ गजनंदनऊ, उनके गलती है, उनके। मारिन लड़कन के जिंदगी बर्बाद कइके धाई दिहिन। मारिन लड़कन के परछाई दई के मोटवाई धाई। अरे हमार बदा नाई होता हमार कि गोदिया में लइके तनी खेलाई ली। ऐसन तरस गन लड़का खेलावे खंती। एतना दुर्दशा कई ढारिन कि का बताई हमार। हाँ, नहीं ता। कौनो जरूरी रहा कि दखिनहिया के परछाई पड़े खंती? हाँ, नहीं ता। काव कहे, काव कहे रे ललकी भतारी काटी? अरे दादा, लागत है सुन लिहिस हथिया, मोटकी गदहिया। अरे नहीं तो, कुछ तो नहीं कहन, का सुन लिहू बड़की जीजी भली भाई। अभी कलिहा मार पे मार, मार पे मार, गटई चेचा दबाई दिहन, लेकिन अभी तो सुधरी नहीं, आ? अभी तो सुधरी नहीं, यही कथवा में तू बवाल रचे ही, हमारे चुगली करत ही। तहरे दीदा में डर नाई बा। ई काव कहा तू हमार बड़की जीजी, काव कहे लागू? हम तो कुछ तो नाई कहन कि झूठो का चुगली चपाटी करहन, कुछ नाई कहन हमार बड़की जीजी, काहे तो झूरा गुस्साए लागियो? यही तभिनवे से गुटरी मार के सुनी थन, आ तब से बर्दाश्त पे बर्दाश्त, बर्दाश्त पे बर्दाश्त, बर्दाश्त पे बर्दाश्त करी थन कि अब नाई बोलब, अब नाई बोलब, लेकिन एकदम लिमिट क्रॉस होई गा, तब बोले हन। सही हमार बड़की जीजी, तू सन्न मनन होई के सुनत रहियो। हाँ रे ललकी भतारी काटी, सुनेन पूरा बतिया तोरे सुनत रहन, केत्ते काव कहत हे। पहिले ऐसे नाई बोलन कि दखिनहिया दुई ठो लड़कन के लइके कथा सुनत ही, त रहे दे नाई कुछ बोलब, लेकिन जब बर्दाश्त से बाहर होई गवा, तब बोलन कि अब ई ललकी भतारी काटी चुप नाई रही। अब बोल, तोरे साथे काव करी बताओ। जतना ना बोला ततना तो मूड़ी पे चढ़ी आवत ही, ठीक बा? का करिस तोरे संगरी बताओ, का करी? अब इहे तोर दतवा तोड़ब, दतवा तोड़ब और जिभिया काटब, हाँ, कि ना तोर जबान ना रहे तो ते कुछ कही ना पइबे। ना दतवा रही और ना जिभिया रही, बस वही लागे बोली बंद होइ जाई, रही नहीं तो बोलबे कहाँ से? आजे काटबू का मोटका भौजी? नाही बहिनी, आज कथवा के नाते कुछ नाई करब, लेकिन अब की ई सुन लीहन त उहे दतवा हथौड़ी लेके तूर दियब, आ जिभिया चक्कू लेके खच से काट दे। ना दतवा जिभिया रही, ना ई बोली। आज त माफ कई दीथन, माफ कई दीथन। वही लागे ललकी के बोली बंद। बहुत ही सबके बीच में टिपि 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 बोले खोजली ना, इनका चुगली देताई, उनका चुगली देताई, बस वही लागे कुल बंद होइ जाई। फिर वही लागे दोबारा न केहू चुगली देताई करी, न कुछ करी। अरे तोहरा लोग बतकही छाटे आई हो कि मने कुछ गइबू अइबू हमनिया हुआ लाग। अरे कथवा खतम हो जाए तब गइबू बजइबू, हाँ? कि मने बतकहिया छटबू? बताओ का करे सब जनिया आई हो? अरे अम्मा गावा बजावा जात है। मंगल होवे हवनिया में, हवनिया में, श्री रघुवर की चरनिया में। मंगल होवे हवनिया में, हवनिया में, श्री रघुवर की चरनिया में। श्री रघुवर की चरनिया में। राजा दशरथ के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। राजा दशरथ के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंगल होवे हवनिया में, हवनिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंगल होवे हवनिया में, हवनिया में, श्री रघुबर के चरनिया में। दूसरी हवनिया जनकपुर में होवे, दूसरी हवनिया जनकपुर में होवे, दूसरी हवनिया जनकपुर में होवे। राजा जनक के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। राजा जनक के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंगल गावे हवनिया में, हवनिया में, श्री रघुबर के जमीनिया में। मंगल गावे हवनिया में, हवनिया में, श्री रघुबर के जमीनिया में। मंगल हवे हवनिया में, हवनिया में, श्री रघुबर के चरनिया में। अरे कल्लू बाबू, हम नाय जानत हन कि एतना नीक तू गाना गावत ह। जनत न त तुही से गवाई लिहे हुआ तेन। नहीं हा बड़की जिज्जी, यनही से कल्लुए से गवाई लेवा जा। हाँ हो ललका बहिनी, सहिए कहत ही। अरे वनहरा दूनो मिले तैयार हुआ था, कम से कम 4-5 महीना होई गा है, त बड़ा होइहैं त वनहरो गइहैं। का ललका जिज्जी भतार काटो नहीं ते, 4-5 महीना क होइगा, मने अभी 1.25 महीना क है। सही दखिनहिया, 4-5 महीना तो अभी हम कम बताए, एन्हरे तो लागत है 2-2 साल का, 2-2 साल का। राम दे दखिनहा, हम्मे नाई लागत है कि एन्हरे 1.25 महीना का, 2-2 साल से कम नाई देखाई पड़त है। राम दे दखिनहा, केहू देखी तो नाई कही कि एन्हरे 2-2 साल से कम हुए। चुप रहा ललका जीजी, हाँ नहीं तो। आ का करबो दखिनहा, एन्हन के गलती नाई बा, एन्हरे परछाई पाइया परछाई। ये ललकी, अरे बाप रे बाप। तो हाँ दोस्तों, ये वीडियो पसंद आया है तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं कि ये वीडियो कैसा लगा। फिर मिलते हैं अगले वीडियो में और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद दोस्तों।